अच्छा, ई बतावा, आजादी मनावे जात हो, तिरंगा में तीन कलर है, ओकर का मतलब है, बतावा? जे लोगन देखा थे वीडियो, उन्हों लोगन कई जने के राष्ट्रगान ना आवाला, तोहाँ का पता है? और का? देखा, हम आजादी मनावे जात ला, चार ठे लड्डू मिली कम से कम, सब लोग खाए ले मलाई मार के, यस। आज सारा काम खतम होइ गया, चलत ही उनके कहा, तैयार भी हो गई, चलल जाए, आज 15 अगस्त है। हे रे भगवान। अच्छा, चलत ही। का कहे? गजब बनवले उनको। हो देखा हो, आज तोके मोबाइलिया चलावे क्या? का भयल है? हाँ? आज 15 अगस्त हो, तोके ना पता? तोके आजादी ना मनावे क्या? काहे ना मनावे के आजादी? हाँ, कैसे मनइबा जब तोके मोबाइल ये जब चलावे के रही? हाँ, तो मोबाइल चलावे देबू तब्बे ना आजादी कहाई, नहीं तो हमें ऐसे ही रोज मती कैद करके रखबू तो का आजादी कहावे के हम? कब तोके कैद करके रखली है? कैद करके जब देखा तब जौन अपने हिसाब से उंगली पे नचाओ लोगन, कहत हो कि ऐसा ऐसा। अंगुरी पे नचता तो तू आज यहाँ बैठल ना रहता। तब कहाँ बैठल ही? ढेर मार के हमरे संगे हमार हाथ बटौता और फिर हम 15 अगस्त मनावे जाती तो चलता। तोहार कहले के मतलब चली जाओ, हम जौन बर्तन धोई त हाँ, तब का? काटी, टमाटर काटी, कुल काटी। तब का? लइका कुछ ना करतन का? बतिया देलू। हाँ, बतिया देलू। अरे, तनी कम में बोलल। चला, मोबाइल रखा। मोबाइल का रखी? चलो दा। 15 अगस्त ना मनावा जाए क्या? देश के लिए सब कुछ ना कुछ करा था, तू का करबा बतावा? ए, देखा हिनकर। हाँ। हम का करत ही? हाँ। ए, देखा, देखा, बाहरे आए के हवा लेत हला, पंखा बंद कइले ला, बिजली बचावत ही। नलका पे आए के नहैली है जवन ह, ओ, पानी बचौली, मोटर ना चलौली है, कूलर बंद कइले हिला, एसी बंद कइले हिला, कुल बिजली बिल बचावत ले देश के लिए, ऐसे अच्छा का कह सकीले बतावा? हे भगवान, यह तोहार आजादी है? ये आजादी, एके कहल जाला आजादी? आजादी का देश बदे तू कहलू और कुछ न कुछ करे के, तो हम ई करत हिला, बिजली बचावत हिला। ये आजादी कि चले के हाँ स्कूले में आजाद, मतलब कि झंडा फहरावे के हा, फिर वहाँ लड्डू मिली खाए के हा, और का करे के हा? लड्डू मिली खाए के हा। आराम से बस सुतब सारी के, राती के एकदम उठब 12 बजे। हाँ, चला। और का सुकून चार गोजी दे ले तो सुतब। चला बर्तन माजे, झाड़ू मारा ना जाए के त। अरे, तोहे का बताई जवन, हाँ, ई कुल हमार काम है? नहीं त तोहार ना काम है। हम जात ही अब स्कूले में आजादी मनावे, तो तू ए जो घरे काम ना करबा का? अच्छा, ई बतावा, आजादी मनावे जात हो, तिरंगा में तीन कलर है, ओकर का मतलब है, बतावा? काहे न मतलब है? नहीं बतावा, बड़ा आजादी आजादी कइले हो, का मतलब है तीनों कलर का? हम मतलब मतलब, हम बताई? हम बताई? हमें पता बा, तुम्हें मत बा, तोसे ज्यादा पढ़ल लिखल है ना। बस, निकलते, मुँहे से निकलते ना। वो सब हम खातिर आजादी मनावे जात है। हमरे कुल वाले, लेकिन हम ना देखा इतना केहू के आगे, ठीक है? तोसे बहुत ज्यादा पढ़ल लिखल है। ए जी, लिए साफ मतलब कि एकदम तो आगे। बतावा, बतावा ना, तो हमसे पूछा, हम बताई। ना, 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 बता दो, तोहरे याद आ जाई तो हम ऐसे में तू ही बतावा। अच्छा, देखा, अच्छा, तो हम बतावत ही। हाँ, हम बतावा। बतावत तीनों कलर के मतलब, हाँ, देखा। हाँ, बताओ। जवन जवन तनकी ललछौन मतिन, हाँ, ओकर मतलब ई है कि जैसे कि ई आजादी के दिना जवन है, जलेबी छान खाए के चाही। जलेबी कलर वैसे होला। और जवन दूसरका उजरका कलर है, ओकर मतलब ई भइल कि आजादी के दिने जवन है, सुबेरे सुबेरे एकदम मलाई मार के दही खाए के चाही। समझ में आए? और जौन हरियरका है, ओकर मतलब ई है कि मिर्चा के पकौड़ा खाए के चाही। ये तोहार आजादी है? और का? पेट बदे लौकल है, पेटे बदे लौकल है। तब का पेटे बदे जौन खाए के मिले, उहे आजादी करवाई ला ना। ज्यादा तोहार मन बढ़ गया, तोहार पेट पूजा करवाई ला, आज तोहार आजादी तोहार निकाली ला। एक से एक पकवान बनाए के आज खियाया आजादी तबे कहाई, बाकी ओकरे बाद कैद करबू तो कौनो दिक्कत ना, लेकिन आज हम भौरा जाना एकदम बढ़िया से जी, और आज अपनी बढ़िया सड़ुआइन से बतियाई, आज कुल बदे आजादी हमें चाहिए, बस बात खत्म। कुल कौने बदे आजादी दे, कुछ बदे ना, आग और भौरा जाना ला। आग और भौरा? हाँ। ई का होला? आज उहे खियाई तोके, बहुत अच्छा टेस्ट होला, खाई लिया, बढ़िया टेस्ट। आग कैसे खिएबू तू? आग और भौरा बढ़िया होला। आग में पूरा का बोल जाला, जितना है कुल है, पकाए के भौरा बनाए के खियाए देबा। हाँ, खाई ले, खाई ले। पहले ई बतावा, दुनिया भर के त तिरंगा फिरंगा जनगण मन अधिनायक सुनावा, हमें तई त देखी तोरे आवाला पूरा। नहीं, बहुत आजादी आजादी कैले ही। हाँ, तिरंगा के तीनों कलर के मतलब का होला, ऊ ना पता है। अबहीं जनगण मन अधिनायक, राष्ट्रगान। है ना कि उतना ही स्कूलों में जितना कुल मास्टर हो, वो कुल हिनके ना वाला। हे, देखा। खाली बोले ना चाहते, वो तोहरे याद आ जाए तो तू कब ज्यादा आवाला पहले। राष्ट्रगान, ते चला, अच्छा, कुल छोड़ा, तू खाली राष्ट्रगान सुना दा, फिर जवन कहबू जवन, तवन हम जवन हम, एकदम। कुछ ना, ई सब हम और तोहरे उंगरी पे नाचब, उंगरी पे पूरा साल भर, खाली तू राष्ट्रगान। अरे नचबे करबा, लेकिन हम ई कुल ना बताइब, तोहरे याद आ जाई, तो फिर इहे कहबा कि हाँ, तोसे ज्यादा आवत रहले, ए बदे हमरे इतना आवला, कूट कूट के हमरे भरल अंदर, ठीक है, हम ना बतावे वाली है। कूट कूट के भरला। तब का? ऐसन बतियावत हन कि है जा भैया, का कहे? अरे जवन कहिला सही कहिला, ठीक है? कहिला सही कहिला। ऐसन बतिया देनी कि हली हली कुल मिलाए जुलाए के न तोहे तीनों कलर का अर्थ पता है, न राष्ट्रगान का पता है, कुल पता है। कुछ ना, खाली बस कुल सुबेरे पता में है। झंडा खइले लेके से, नहिले से, हगले मुतले कुल पता बा, है। जे ढेर आजादी आजादी के बात कराला ना, उ एकदम फकंडे रहाला, ओकरे कुछ हेबो ना कराला। आ, तब का? जे बकर बकर कराला ना, ओकर ही कुछ हम ना होला। राष्ट्रगान सुनाई? हाँ, सुनाई? सुनावा, देखा, सुनावा। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, हाँ। पंजाब सिंधु मराठा। ये अथुआ। ये अरे, भुला गइली। भुला गइला? भुला। कहली यही बदे ना बताई। तोरे याद है जीत का फैमिली वाला। ओ, ही मैया। तोसे ज्यादा वाला। ये गधाऊ पढ़नो है, इनका माई बाबू ये पढ़ले हूँ ना। माई बाबू तो जिन जाना है, तो आज काहे ना जाए? कनबोजा नोच ले। तोहरे अइते ना, हाँ, तो जाइम नहीं। हाँ, ऐसन बात माई बाबू तो कुछ सिखौले हुए। अच्छा, तू सुना दे, जनगण मन अधिनायक तो सुनावा। देखा। इतना ऊ ना है कि हम आसानी से सुना देबा। राष्ट्रगान भुलाए गइली। हाँ। हाई जी लोगन देखा थे वीडियो, नहु लोगन कई जने के राष्ट्रगान ना आवाला, तोहाँ का पता है? और का? जेकरे आवा तो कमेंट में पूरा एकदम भर दे राष्ट्रगान के। हाँ। इनकर जौन बात ही है ना, फेल कर दिया, जेकरे आवत है कमेंट में कह दिया। कमेंट में कह दिया। तोहरे आवत है तो तनकी, तनकी नहीं, वो सुना के देखवा तो। हमरे कुल आवाला, इनके खाली बतावे न चले, बक दिहन। ए, बक दिहन, तब का? बड़ा इला, हाँ। अब हम देखा, हम आजादी मनावे जात ला, चार ठे लड्डू मिली कम से कम, सब लोग खाए ले, मलाई मार के, यस। हे, हम ओके लड्डुआ दे दिया ना, हम ना जाबा हम। आ गऊ भौरा, कैसे न जइबा, घिसराई के लेके चलब। अरे, हम ना जाबा। एक दिन के दिन आवाला तो वो न जइहे, घिसराई के लेके जब वो गोबर चपसोई में चटा देब, ज्यादा बनबाता। अरे भाई रे, बस, हमरे राष्ट्रगानो तो ना आवत, हम जाए भले ना आवला। बेइज्जती हो जाई तोहार, काहे न? कहिया कि नहीं, जौन हम बेइज्जती करे, उज्जती कुछ ना होए। कुछ ना आवाला। अरे, हम कह दे गूंग है। ना आवाला, कह दे गूंग है। और फिर कहे, "सुना ना ताऊ ना," हम कहे, "बहिर है।" ना सुनिए और का, बहिर है हमारा आदमी। ठीक है, लेकिन कह दे मास्टर से उनके लड्डू बहुत पसंद है। हाँ। चार पाँच ठे दे दिया, तनी का पता, सुने ले, खुश हो जाए। लेकिन एक शर्त पे चला, जब लड्डू बटी, जब मिठाई बटी, तब हम चलब, नहीं तो नहीं चलब। हाँ। कुल बटी, तू बस खाली हमार बात सुना। हाँ। हाँ, एकदम बहिर बन जाए, ठीक है? चला, ठीक। गूंग बन जाए। हाँ, ठीक। ठीक। चला, तोहर गूंग बहिर निकाल। चला, अच्छा, खाली मिठाई खाए बदे जाते हैं। हाँ, चला, दे ले, एको देम ना, कुल छोड़ के खाए जा। निकाली ला ना, चला, वहीं गोबर में चटा दे। जाबे ना, हम का खाइला, मिठाई हमें चाही। हाँ, मिठाई चाही, चला, दे ला, खा, चला, चला। हरियन कहाँ जाता?